आधा किलो जिलेबी खावा आज। गर्मी तो बहुत रहा, लेकिन आधा किलो जिलेबी खाए के और चले लागेन। हम सोचा कि निकरि लेई चुप्पे, रुपया पैसा का करब दई के। अब भइया दुकानदार के कहूँ निगाह परिगा हमरे ऊपर। अब उ कुछ पूछिस न जाँचिस, बलाए लिहिस। देखिस हमका नीचे से ऊपर तक, तो हमहूँ अपन अगौछा उगौछा समकियावे लागेन। अब भइया का काम किहिस, शुरू कइ दिहिस। शुरू कइ दिहिस काँड़े भइया, काँड़त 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 उ अतना काँड़िस, जब हम भुइयाँ में गिर परेन, तब जाए काँड़ब बंद किहिस। लगभग यहाँ 20 मिनट तक तो काँड़बे किहिस, कहत मा हमें भी एक्को मिनट नहीं लाग है। हम चट्ट से अंगौछा अंगौछा निकारा और झारेन पोंछेन सब। हम कहा, भइया यही भाव मा तनिक 1 किलो और तौल दियो। हाँ, घर मा मेहरारू हैं।